ओह, आज मैं कितना ब्यूटीफुल लग रही हूँ। देखिए, मम्मी जी भी घर पे नहीं है, पापा जी भी नहीं है, तो मैं जा रही हूँ मार्केट मेकअप का सामान लेने। तो अगर मम्मी जी पूछे तो बताइएगा नहीं कि मैं मार्केट गई हूँ। अरे हे सुलासा हे, अरे दादा, तू ई कहाँ जाते बाटिउ? हाय रे दादा, हाय रे मोरी मैया। कटाई लिहिस नाकी, कटाई लिहिस, भाई बाप दादा के नाक कटाई लिहिस ई। हो देखो दादा ई, अरे ई का बोलत है, कवन मियर कपड़ा पहिने हो, एकदम शरीर देखात है एकदम खुल्लिम खुल्ला। और चौराहे पे जाती, चौराहे मने इतना छिनरा है ई कि काव बताई। अरे मम्मी, मैं 5 मिनट में वापस आ रही हूँ, क्यों आप चिल्ला रही है इतना गला फाड़ फाड़ के? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कपड़वा तुरंत उतार दे, उतार दे कपड़वा ई। उतार दे, नाहीं तो अब यही हंसिया से तोर गटइया काट लेब। उतार तुरंत, हरामिन कहूँ के, उतार। अरे जिज्जी, का होई गे, काहे इतना हंगामा किहे बाटिउ? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कवन नियर कपड़ा पहिने बाटी दुलहिन? छी, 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 अरे, छी, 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 अरे दादा रे बाप रे। अरे हमार बहिनी दखिनहा देखत बाटिउ, अगर हम 5 मिनट खातिर घरा से डोल जाई तो पता नहीं कान केन्ने सिखाई दियत है और भर दियत है। ठीक बा? देखो, अब ये हमियर के कपड़ा पहिन के जात बाटी, और उहो चौराहे पे, और चौराहे के मनई इतना छिनरा है, का बताई हमार बहिनी। अरे जिज्जी, छिनरा तो हइये है, भागव। अरे ऐसे हम एक दाई पहिन के गा रहन उल्टा पल्ला मार के साड़ी, जवन टुकुर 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 ताके हमार जिज्जी, हम का बताई। जे हम्मे देखे जिज्जी ते टुकुर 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 देखते रहि जाए। जिज्जी, उ बूढ़ हो चाहे पुरनिया हो, चाहे लड़का चाहे जवान, अरे जे ताके ते ताकते रहि जाए जिज्जी। अरे वहाँ जे हुए तेई ताके ना जिज्जी। दखिनहा काकी, आप ही मम्मी जी को चढ़ाती हैं और ये चढ़ाने वाला काम ना बंद कर दीजिए। अरे हे बिलायती छोकरी हे, हमका तो कुछ कहियो नहीं तो हमहू जब बरबरूल पाई जाबू, जान लियो। हाँ, हम्मे तो टुकुर पुकुर बोलियो ना, बताई देत हई। हाँ, हमसे खराब या गाँव केउ है नाई। अरे सात पुरवा हमार गाँव है, लेकिन आज तक हम्मे केउ कुछ कहिस नाई। और तू कैसे कहू, कैसे कहू आए? सुनो हे, तू हमरे सखी सहेलिन के कुछ कह नाई सकतिउ, जानिउ। आज तारीख से आपन जबान अपने पेटे में समेट के रख लियो, कुछ बोलियो ना इनके सबका। ये नहीं सब तो हमरे मुँह के बोला रही, जानियो। मम्मी जी, आप बहुत बोल रही हैं। अरे हो देखो जिज्जी। अरे हम बोली थे, अरे हम बोली थे, तू आके हमरे घर पे धावा जमाए हियो और सबके मंतर मार के घुमावत है, हम बोली थे, हम बोली थे बेईमानो के बेटी, हम बोली थे। Mummy, you shut up. अरे हो लियो जिज्जी, ई तो कहा दिया तू सटो। हम काहे सटी? तू सटो, तोहर माई सटे, तोहर दादा सटे, तोहर भैया, दीदी, काका, काका, नानी, नाना, फुआ, फूफा सब सटे। हम काहे सटी? हाय रे दादा, यतनी नकचढ़ी, यतनी नकचढ़ी। हाय रे बाप। तुम ही आग लगाती हो हमारे घर में। दखिनहा काकी, तुम ही आग लगाती हो हमारे घर में। आवे दियो झिनको के बप्पा के, आवे दियो आज। आज तुम्हें घर से निकाले नहीं ना, तो हमहू फलनो के बेटी नहीं। हाँ, एक बात तू जान लिहू, आवे दो आज झिनको के बप्पा के। अरे, ई का हुअत है, का हुअत है रोज रोज? देखो झिनकू के बप्पा, ये कवन मियर कपड़ा पहिने हैं। छी, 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 छी। अरे, यहाँ ना ताको, यहाँ ना ताको झिनकू के बप्पा। देखो, अरे देखो, इतना दंग भड़ंग कपड़ा पहिन के चौराहे पे जात ही। और तू चौराहे पे जात हो, जानत हो कितना छिनरा बैठा रहत है वहाँ। छिनरा बैठत है, आए? अरे, तू आज तक काहे हमें बतायो नहीं? कौनो तुम्हें छेड़ी सका? आए, कैसे जानियो? अरे, हम्मे दहिजरक पुतवा कौन छेड़ी? हम्मे कौन छेड़ी, कौने केतना दम बाय? केका फूक दी दरिया सुलुग जाए, मरिया चला जाए। हम्मे कौन दहिजरक पूत छेड़ी वहाँ? अरे, ऐसा है, देखो, तू पुरान जमाना की हू। अरे, कौनो बात नहीं, नई नई आई है बेचारी, पहिरे ओढ़े के शौक रहत है, पहिरे ओढ़े दियो। अरे, यह उम्र में नहीं पहिनिहैं तो का बुढ़ौती में पहिनिहैं? अरे, यह तो नंगे घूमे, यह जमाना के शौक हुए, नंगे घूमे, नंगे। अरे, जब से पतोह आ है, देखी तो तोहार नौटंकी लागे रहत है, कुछु ना कुछु ना कुछु। तुहें तो जैसे बर्दाश्ते नहीं है, हैं? नहीं तो उ आए का के तुहें लागे तोरे बादशाहत पे खतरा होई गए। तोहरे हुकुम चलत रहा, तो अब चलत नहीं है। हाँ, नहीं तो अब तू खाली ओकरे ऊपर आपन एक ठू खुन्नस उतारत हू, और कुछु नहीं है। अरे, तुहें भगवती लूट के लइके जाए, तुहें भुरखवा माई पकड़े, तुहें रीनी, तुहें बेरौछवा पकड़ लिए, तू चट्टे पट्ट में चला जाओ। लियो दहिजरक पुतहु तू अपन घर और दुआर, हम जाइत है अपन कहूँ बूड़ धस मरब। तू ही आग लगावत रहो, आज पता चला ना, तुहें रीनी पर आज पता चला। हम जाइत है, जाइत है, दहिजरक पुतहु जाइत है हम।